ठेठना अबइ तक ले आई नाई, सुनत नाई यहीं। अबहीं जहाँ महतारी बहिन नेवता लिया गन न, त गजब कलकलात के पहुँचि जाई छन भरे महई। इस तरी बहिन नाई पहुँची यहीं। 6-6 महीने बीत जात माज सैते तेनका। रुको जरा, सबर करो। ए बूढ़ा, महतारी बहिन के लिए का चढ़े ले आगू हो? यही चढ़ी हो तू, हमरे लगे रहे हो तू। अच्छा। जेतना धोआवे के रहा, बहिन धोए होइत। देख, अबहीं सुन लिही हैं। अबहीं कैसे खुल के कानवा? तेज बोलू तब सुने हैं। आ का बांसे पोढ़ेन तू बोला, तू का? चोकरा तो चोकर चोकर हमरे महतारी बाप के नाम ले बोलब ना। हाँ, कैसे भाई सुनन, माई बहन के यही बात कहबाई के है कि जहाँ माई बहन नेवते तहाँ तू सुनू। जौन हरदम बहिर भाई, बहिर नहीं आई, जान के बहिर बनी है वो। जूतो ला। जूतो ला। ना। पहना बेटवा। जूता बेटवा पहिरियावा, बिटिया पहिरियावा, ये कुल जाइए, यहीं हगनी मुतनी करत रही, रच कतौ डोले हिले के न पाई। हाँ, भैया बहनी के लगे ना जाए पाऊ। गाँव देश में जाए त कम से कम रच डोली थीली थी, चार रकम बात सुनी थी। मन से दुए जात चौड़ा मारे, मेरा में जाती। चार दुआर गई होई, चार रकम भइये बहिनी मिले होते, चार रकम बात पाए होई थी। इहे तो जाए, जाए तो सोढ़िये उपारत हो। जात हो चारों ओर सीखे। काउ सीखे तही? तोहका सब सीखे, सीखे बर्बाद कइ दी। अरे तब का तो, हमका सब सीखे, तोहे के सीखे से? तोहर माई बहिन सिखाई हैं? हमें केहू का औकात ना सीखे ले। चला ठीक बाटे, नहीं औकात बस सही बाटे। एक जनी और ताकत है, वो बनाई ले। ए, काहे के? लखत रहा चार मनई के, जहाँ जाबू सड़के ताकत रहबू मनई पीछे पीछे दौड़ और का? ताकत तो है ये। तो एक ने का गूंग बहरी है, एक बैठ के। यही से करी, इसे आरसान मटकी चलाओ, अपन एकदम सुन ले ही। बरबरा, बरबरा, जितना बरबरा।